लीन। बस एक बार ई छोटका दूध पी लिए ना, ओकरे बाद जौन बूढ़ा गांव मोहल्ला नात रिश्तेदार में डंका पीट पीट के चिल्लात ही, हमरे खानदान के बच्चा होए वाला बा, पहिला बच्चा होए वाला बाटे, ई बच्चे ही हम खतम कइ दीत है। न रही बांस और न बाजी बांसुरी। जब से ई बच्चा ई दुनिया में आवे वाला बाटे, तब से हमार जिंदगी उथल पथल होई गा बाय। घर के एक एक जन सदस्य हैं ना, सब वही छोटकी के पीछे लाग है। हाँ, खाना पीना, उठना बैठना, यहाँ घुमाना, वहाँ घुमाना, ई लाना, ओ लाना, सब वही के पीछे परेशान है। हमरे बारे में तो केहू सोचते नाई है। ई कुल अधिकार ना हम्मे मिलत रहा, हम्मे, लेकिन दहिजरा हम्मे भगवान महतारी बने के सुखे नाई दिहिन, त कहाँ से मिली? त इही नाते कहत हई, हम्मे दिया खिनाई जाता बाटे, इही नाते ना जलन हुअत बा हम्मे जलन, ई कुल ना हम ही जलन में करीत है। बस इतना काफी है। चली देखी महारानी कहाँ हैं, ले जाए के फुसलाई के पियाए आई, आ सास और ननद ना रहे ना त और अच्छा रही। आई थे देवरानी जी, खानदान के पहिला बच्चा दियत बाटिउ ना, देखी थे कैसे देबू। हाँ बहिनिया, हम कुछ नहीं जानते न, सोरा काम सबके घरे रहत है, टाइम नहीं मिलत है, टाइम निकलबू तब टाइम निकली। इतने साल के बाद हमरे घर में पहिला बच्चा हुअत बाटे, आ तू बहाना मारत हू, ई काम बा, वो काम बा। सब काम बूत छोड़ के आवे के बा हमरे पतोह के अथु में, गोद भराई में। हाँ, हम कुछ नहीं जानते न। तोहरे लड़के बच्चन के बियाहे में, तोहरे पतोहन के गोद भराई में हम बिना बोलाए पहुँची है, तो तू हम बोलावत ही तो ना अइबू। हाँ, ठीक है। कब अइबू तब सधवा के? अरे बिहाने हुआ तब बिहाने अइबू, आज चली नहीं होती हो। अच्छा, अच्छा, ठीक है, तब संझा का आयो। हाँ, ना अइबू तो हमार तोहार रिश्ता खतम हो जाए, का जान लिहू, हमरे खुशी में शामिल नहीं होबू ताओ। अच्छा ठीक है बना बहिनिया, रखी थे, और भी नाते रिश्तेदार के सबके फोन करे के बाटे। अबहिन दुलहिन के नैहरे में भी फोन करे के, बड़को के, छोटको के। हाँ, हाँ बहिनिया, ठीक बा, बहुत काम बाटे, रखी थे। हाँ, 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 ठीक है, नमस्ते। भैया का हमरे फोन नहीं लागत बा, कल से लगावत हई, का जनी नंबरवा बदली दिहे हैं इनकी, का होई गए, अब भौजाई के नंबर नहीं बा हमरे लगे। का भे सासू अम्मा? अरे दुलहिन, ये अपने भाई के लगे फोन लगावे चाहत हई, फोनवे नहीं लागत है, भौजाई के नंबरवे नहीं है। अब ना बोलाई तो ये कहिए कि बहिनिया हमें पूछबे नहीं किहिस। नहीं, नहीं तो सासू अम्मा, चाहे जैसे बोलवाओ मामा मामी का है। अच्छा दुलहिन, तू बैठो ही, हम आवत हई ना, जाई देखी बेटवा से पूछी कि जने मामी मी को अपने नंबर रखे हुए तो फोन करवाई देई। हाँ सासू अम्मा, जाओ करवाई दो फोनवा। कान कहीं उल्टी उल्टी के जैसे लागत है। एक काम करी थे, छोटकी बहिनी से कही दी थे कि नेबुआ पानी घोर के दे दिए हमें। नंदरानी, ए नंदरानी, तनी एक गिलास हमें नेबुआ पानी घोर के दे दो बहिनी। छोटकी, ए छोटकी। अरे, ई तो बड़की जिज्जी बोलावत ही। हाँ बड़की जिज्जी। छोटका, ले पकड़ो, ले दूध पियो, ले। अरे बाप रे बाप, हमार जीव मचलात बाटे, कैसे दूध पी? अब जे तो मना कइ दे तो बड़की जिज्जी का बुरा लाग जाई। एक तो पहली बार वे कुछ हमरे लिए कई के लेके आए हैं, अब का करी हम? ए छोटका, है दूध पी लिया, आए वाले बच्चे के और तोहरे लिए ना बहुत अच्छा बाटे, दूध दूध पिए के चाही धारा में। हाँ, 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 जीजी, सही कहत बाटिउ। लेकिन उ का है ना कि हमार अजीब सा ऐसा मन भय बाटे, गरम भी देखात है। एक काम करो जीजी ना, ई रख दियो, अब थोड़ा हमार मना हल्का हो जाई, तो हम पी लेबै। अरे छोटका, इतना गरम नाई बाटे, अब तब ना करो, हम जानी थे बा पीबू नाई, तू हमरे सामने पियो। मन तहार चाहे जैसन भय हुए, अब सही हो जाई, लो पियो। जिज्जी, गरम गरम दूध हम नाई पी पाइत। ई रख दो ना, अब हम पी लीत है, पक्का हम पी लेब, सही कहती, हम पी लेब। ज्यादा फोर्स करब ना तो छोटकी के शक होई जाई कि कभो एक चम्मच हमें पानी नाई दिही, आज दूध कैसन लाई के दियत बाटी। एक काम करी थे, मान ली थे बतिया और साइड में खड़ी होई के देखी थे पियत ही कि नाई। ठीक है छोटका, रख दी थे, तनी जुड़ाई जाई ना तो पक्का पी लिहू, अगर नाई पीबू ना तो ठीक नाई खाई। पक्का, पक्का जिज्जी, हम पी लेबै। ठीक है, ही रख दी थे तब। यहीं पे खड़ी होई के नजर रखी थे, पियत ही कि नाई। अब इतने प्यार से जीजी लेके आई तो पी ही के पड़ी। एक काम करी थे, पहले नेबुआ पानी पी के मन थोड़ा अच्छा कइ ली, थोड़े देर के बाद पियब, लेकिन पियब जरूर। लागत है नंद रानी ना कौनो दूसरे काम में बिजी हई, तब्बे बोलायन सुनी नाई। एक काम करी थे, हम ही जाई के नेबुआ पानी पी ली थे। काम एक घर बाटे, का परेशान करी। हाँ, दूसर कौनो काम करत ही नंद रानी, जाई हम ही कइ ली। अरे माई हो, बड़ा दर्द बा कमरिया में। हैं? ई कहाँ जात बाटी? चलो, के जने पानी वानी पिए गए हुए, अब अइबे करी। अरे दैया, ई बिल्ली कहाँ से आइ गा दादा? ई तो जुठार दिहिस बिलरिया। भौजी का बलावत रही, जाई देखी तो। अरे दादा रे दादा, भर कटोरी दूध ई तो बिलरिया खराब कइ दिहिस। ये लाई का धरे रहा, लागत है अम्मा छोटकी भौजी उजी का दिहे रही पिए का, और भौजी चली गई कुछ कामे छोड़ के दूधवा। बिल्ले, एका दूध लइ जाई पिए के दी, नाहीं गलती से केहू पी ली तो नाहीं ठीक बाटे, बिलारी जूठा। सत्यानाश होई बिलरिया के, आइ के कुल काम बिगाड़ दिहिस हमार। लेकिन कौनो बात नाई, हार हम ना मानब। ई काम हमार बिगड़ गए, अब दूसर कौनो जुगाड़ लगाइब। हाँ। 2 महीने बाद। चला छटका, नौवाँ महीना तहार लाग गए बाटे, अब हम तहार डिलीवरी करवाई दीत है, लेकिन अच्छा खासा नाई, मरा हुआ बच्चा, मरा। अटरिया पे अपने कमरा में आराम फरमावत हूँ ना, करो, करो, अच्छे से आराम करो। खातिरदारी तहार हम खूब अच्छे से करत है नीचे। हाँ, यही सीढ़ी पे तेल गिराए दीत है, पिए जानो फिसले, गोड़ रखो और गिरो, ओकरे बाद तहार बच्चा नुकसान होइ जाए। पानी गिराए दी सैगर के। ई खानदान का अगर हम ना पहिला बच्चा दे पाएन, त तुहू के नाई देवे दियब छोटका, नाई देवे दियब। तहार कद हम ना ऊंचा ना होवे दियब है, हमसे नीचे रहबू नीचे। हाँ, चलो, काम भरे तो गिराए दिए है उनका पैर फिसले भरे का। हाँ, एक काम करी थे, जाई ऊपर ओकरे कमरा में ताक झांक लगाई, अपने कमरवे में बा ऊपर है कि नीचवे कहूँ यहार भार डोला थी, नाई मार पूरा मेहनत खराब होइ जाए। एक बार जाई के चेक करी। महारानी दिनों रात आराम फरमावेनी, जैसे इनका दादा भाई नौकर चाकर भेजे हईन। हाँ, बुढ़िया और हमार नंदिया हमेशा सेवादारी में खड़ी रहत ही छोटकी के। ए जी, हमार डिलीवरी के टाइम I गया बाटे, चाहे जब हमार डिलीवरी हो जाई, हम ना डिलीवरी होए से पहले आपसे कुछ बात करे चाहित है। का कहे चाहत हो मलकिन, बोलो। हम इहे कहे चाहित है कि जब हमार डिलीवरी होई, ई दुनिया में हमार जब बच्चा आई ना, तो उ बच्चा हम जेठानी जी के दे दी। का? ई का कहत बाटू मलकिन? जौन सुनत है जी, उ का है ना, बड़की जीजी ई घर के बड़ी पतुआ हैं, आ खानदान के पहला बच्चा उनसे होए के रहा, लेकिन उनके किस्मत में पहला बच्चा खानदान के नाई रहा। भगवान उनके नाई सुनिन कि वे माँ बने, माँ से वंचित हैं, तो उन्हू तो चाहत हुई कि केहू हमें माँ कह के पुकारे, खानदान के पहला बच्चा हम देई, तो हम सोचत ही वन्हे दी खुशी। जेठानी जी बुरी हई नहीं, उन्ने हालात बुरा कइ दिहे बाटे। अब 10-15 साल उनके बियाहे क होइ गए, भगवान उन्हें माँ बने से वंचित किए हिन, तो हम सोचित है ई खुशी वन्हे दिए। भले वो अपने कोख से नहीं जन्म दिए हैं, लेकिन हमरे बच्चे को वे पलिहें पोसिहें, तो महतारी बने को उन्हें सुख प्राप्त होई, तो ई सुख हम उन्हें देवे चाहित है। देखो जी, मना मत किहो, ई हमार खुशी है, हमरे खुशी के लिए हाँ कह दियो। अरे मलकिन, हम कैसे मना कर सकित है? और हमें बहुत खुशी हुअत बाटे तोहरे सोच विचार पे। हमें बहुत अच्छा लागत बा कि हमरे परिवार के बारे में इतना सोचत बाटू, नहीं तो आज के जमाना में देवराना जेठाना के बारे में इतना के सोचत है? सब बहुत होत है तो भाई पटदार तक ही रहत है, ऐसे ज्यादा नहीं केउ सोचत है। और तू अपन औलाद बड़की भौजी के देवे चाहती हूँ, ई सुन के हमें बहुत खुशी हुअत बाटे। अरे बाप रे बाप, ई का हुए जात बाटे हमसे? हाँ, इतना बड़ा पाप! ई छोटकी हमरे बारे में कितना सोचत बाटी। आपन 9 महीना कोख में पाल के बच्चा हम्मे देवे का कहत बा। इतना बड़ा करेजा एकर बाटे। आ हम एक ठो पागल निरह कट्टिन, जौन एकरे साथे इतना बड़ा गद्दारी करे जात रहे। हमरे केतना अभागिन चपरहिन मेहरारू केहू ना होई, जौन इतना गिर सका थी एक बच्चे के मारे के लिए, जौन ई दुनिया में आए भी नहीं। हम बहुत गिरी हुई इंसान है। बहुत खुशी भई जी जौन हमें समझो। हम का कहत हई ना कि अभिन घर में केहू के ना बतायो। जब हम डिलीवरी होए के बाद घरे बच्चा लेके आइब, त ई खुशखबरी पूरे परिवार के हम देबै। ठीक है मलकिन, जैसन तू कहो। चलो जल्दी से नीचे, अम्मा बुलावत रही, हम तुम्हें बुलावे आए ना बैठ गए। ठीक है, तू आओ, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। अरे मैया रे मैया, ई छोटकी तो जात बाटी नीचे। एक काम करी थे, हम जाई जल्दी से तेलवा साफ कर दी, नहीं तो छोटकी गिर जाई। अरे मैया रे मैया, ई तो छोटकी पहुंच गए। अब हम कैसे रोकी बता, कैसे रोकी? अरे हमार मम्मी, अरे हमार छोटकी, अरे हमारी अम्मा, छोटकी, अरे हमार छोटकी। बाप, ई का होइगा दुलहिन का? ई कैसन गिर गई? अबहीं तो ठीक ठाक रही अपने कमरवा में, ई का होइगा? चक्कर वक्कर आइगा का मलकिन का? कैसे गिर गई, कुछ समझ नहीं आवत बाटे। अरे दादा, हे दादा, खानदान में पहला बच्चा होए वाला रहा, ई का होइगा? भगवान केकर नजर लग गए, कैसे गिर गए हमार पतोहिया? अरे अम्मा, ई कुल अब बाद में सोचे विचारू, जल्दी से लेके चले दियो हॉस्पिटल में। हाँ जी, सही कहत बाटियो। बाद में हम सब कुछ बताई देबे, हमें सारा सच्चाई मालूम है, लेकिन अब इन जल्दी से ले चलो छोटकी के। अगर एकरे होए वाले बच्चे के कुछ होई गए ना, तो हम अपने आप के कबो नहीं माफ कर पाई। का कहत बाटियो दुलहिन? तार कहे के का मतलब बाटे? अम्मा, अब मतलब बाद में आपन देखियो सुनियो, सबसे ज्यादा जरूरी बाटे मलकिन के जल्दी से हॉस्पिटल ले जाए का।